हाँ, हाँ, साहब आइ गइल ही। थोड़का दूरी अउर हो गए। अरे, अपने मनसेधू कैसो कैसो बहकाए गइल, कहत हन, अतवरवा के तोर कवन ड्यूटी है? अब मिले के जाला तो भौजी। देखा, अपना फोने पे, हेलो? झलक होई यार। हाँ सर, हाँ, निकलत ही, निकलत ही। देखा। हाँ, समय हो गइल। हे, अरे जा, कवन मनसेधू बलवन तू बटोरते हैं? रखा थी, रुक जा। एक्को काम न करब हम। का कहला है? बटोरा बाहर नहीं बताओ। हाँ। आज संडे है ना? हाँ। तो संडे कवन ऑफिस चलत बाटे? संडे का वो बहुत पर्सनल मीटिंग होला है। पर्सनल मीटिंग ना होए, तू सज बज के लाली लिपस्टिक लगाए के और मोबाइलिया लेके हेलो हेलो सब करे। का? तू कैसे ना करके बोलत है हमसे, पहले ये बतावा। कौनो चक्कर ओक्कर त ना चलत होई? हमार? और का? चक्कर? उ का ना चक्कर कइके आयल ही ना तोसे ने? अब दूसर केउ का, दूसरे का चक्कर चली, पहले ई बतावा। अरे त हमें ड्यूटी लगाए देत बाटू, बटोरा, बासन माजा, अपना सज बज के निकल, हमें लागत कौनो चक्कर चलत बा। देखा, एक बात बोली, फालतू बात बोले मत। और दूसरी बात, ई बर्तन अबे रखल छे जो मारी, हैं? तू 4 बजे भोरे उठा ले, का कइले पहले ई बतावा, खाली वो गोरू, अथवा गोरू गइला है, डरला है, ई कुल? मतलब ऐसे चाप के हमें खटावत रहा, अपने खाली सज बज के ड्यूटी जात है। अबहिन का, अबहिन और रोइबा। हाँ, रोबे तब कहा, ए रानी, चला हमरे घरे महल है, आए तो गइली। तो महल ना होई, तोहे का लागत बा? करकट्टा में लेके आयल हन, महल हउवे। बर्तन मांज ना, बटोर ना आया। अब बता दे दिया, नहाने वहाने एकदम साफ सुथरा रहे के चाही। हम अब लौटत है, आ गल हूँ। अपना सज बज के निकल लेंगे, अब चली हम बासन माजी। अपना सज बज के निकल ले, तू लाल लिपस्टिक लगाइबा, तू मेहरारू बनबा? अरे मेहरारू न बनत, आज संडे रहा, जाए ना ड्यूटी, आज कैंसिल कर मीटिंग होते। कतई ना, हम नौकरी सब निकाल दियन तब। अरे नौकरी से तोहन निकाल दे, हमारे निकले के पड़ गया है। प्रमोशन हमारा अच्छी पदवी पे हो जाए तो हम और चार पैसा कमाए लगम। अरे तोहार प्रमोशन हो, आपसे मत, हमारा प्रमोशन है, ये रहे होत बा, बासन माजा, खाना बनवा, कपड़ा कचारा, लड़किन के ही हो। अच्छा गजर गजर आ रहा हो, तनकी पानी दे दे एक गिलास, गला सुखात है, इतना बोलवा देला है। पी ना सकत हो? दा काज उठा के। पी ना सकत हऊ। बहुत इनका मन बढ़ल चल जात हऊ। चले कोई हमें जल्दी से देखी। ला मैडम जी। धन्यवाद। झाड़ू उठा ला, पूरा बहर दिया ना, हम निकल जाती ना। हाँ, हाँ, चला तू भाई, अब हम बासन माजी, कपड़ा लत्ता कचारी, अपनो तो सज बज के चल दा। ई साला ड्यूटी बहुत हाई फाई बा। हेलो, हाँ, हाँ, साहब आइ गइल ही, थोड़का दूरी अउर हो गए। अरे, अपने मनसेधू कैसो कैसो बहकाए गइल, कहत हन, अतवरवा के तोर कवन ड्यूटी है? अब मिले के जाला तो भौजी, का करत हऊ? बतियावत हई, कैसे लमकुड़िया बानर के नहीं भैया, तू अनहरा के गेल समनमा? हम अपन घास चरबे, कहाँ राजा कहाँ चली जात हऊ? राजा? उ फोन तार भैया घरे से कैले रहना ना, वो भेजत हो हम, आज ड्यूटी है हमार। अच्छा, उ फोन करन का मिले भी नहीं। अरे मोरी माई। कमाल आ जाए तोर वक्त तोहार राजा जी बुलाए हैं। तू तोर वक्त का कर हाथ ऊपर रखे, पहले ई बता तू है कवन रानी हमर बोलौले रहा है? हमर रानी ना बुलाए रहे हैं। हाँ। हम अपने भैंसी भी नहीं आए रहे। तू अपने भैंसी भी नहीं आए रहे ना? हाँ। हम ड्यूटी करे जाते। तू काहे इतना कानून कराला? जब देखा नहात रहा, उहे कूद जाबा, खात रहा, उहे कूद जाबा। जहाँ रहबा हालन, वही में से तू कूद जाबा डायरेक्ट है। तोहर कितना ओरान पताई भैया वाला। हाँ, हाँ, जा मिला जल्दी, देर होत हो। ए, बहुत फालतू फालतू जिन बोला, समझला ना, हुरकुच दे। मिला, मिला। हाँ, ज्यादा जा। बिच्छू मार के आया ना, उससे ज्यादा तू डंक मारत है यार। जा, जा, मैं चलता भाई, नहीं बताई थे। अरे हमार भैया, देखा, आज होलिका हम। बेहने हम 100-100 रुपया कुल लड़कन के बांटिला, का करी, 100 रुपया जाबे करी, 100-100 रुपया बांटिला। हाँ। 100 रुपया तुम्हें देब होली खेले के, लेकिन कुछ कहे जिन। चला ठीक बा। हाँ, कहे जिन। हाँ, ठीक, बताइब ना। अरे मोरी माई, कैसन लड़का, अरे कहाँ त कहाँ जात हऊ? अपना सज बज के क्रीम पाउडर लगाए के, लाली लिपस्टिक लगाए के चल दिन ऑफिस। अब एका साला बासन माजा, बटोरा बहारा। अब पहले एक गिलास ओई माज ली। ई जवन लव मैरिज बियाह बा ना, लव मैरिज बियाह करई ने इतनी समस्या बा। हमहू फंस गए चक्कर में, लव मैरिज कइ लिए, देखे में इतनी टाप लागत रहे, लेकिन ई नाहीं जानत रहे कि आए के बाद हमरे ऊपर हावी होइ जाए। चाप के चढ़ लिए बाटी न ससुर कब। का रे सरबिया, बर्तन माजत है का? का काका? बर्तन माजत है? ना काका, बर्तन ना माजत, वैसे बैठे रहे। तो ये मेहरारू का अपने गुलाम हो चुका है। नाही काका, कुछ करत ना रहे। देखत है, गिलास माजत रहे। नाही माजत ना रहे, ऐसे बैठे है खाली, घमौनी लेत है। ससुर एकदम गुलाम है मेहरारू के, जौन कहत उहै करत है। कहाँ उहै करी थे? करते नाही? नाही, ऐसे बैठे रह जाना काका। तो नहीं लग गए? गई ऑफिस। आई तोरवा कौन ऑफिस जात है? उहै तो कहत रहे जिन जिन, लेकिन मानेस ना। ओका जौन घूमे भेज देत ना, पछताबो करबे एक दिन बहुत। का करी, तो चाप के चढ़ लिए तो हमरे ऊपर जबरदस्ती चली जात है। तू ऐसे रहबे करबा, भले तू अब यही करा अपन, ओका मीजे और बर्तन माजे, झाड़ू मारे, कुल करा। अब जितना साथी संघाती होइहैं ना, सबके सवाज देब भैया, लव मैरिज शादी जिन करत जाए, ना कि एक बाद ऐसे हमरी नाई बर्बादी होए। बर्तन माजा, का? झाड़ा पछारा, मुहा करा, झाड़ू पोछा लगावा, इहे कई के अपने मन के शादी कई के भोगा, इहे कुल करा अब आपन। तो का करी माई, हम ना जानत रहे कितना खतरनाक निकल जाए। ना जानत रहे, अब तो जानत है, जाना भोगा, पानी भरा, लुगा पछारा, कुल करई है। का करी, कैसे जीव छूटे ओसे? कैसे जीव छूटे, अपने मन के है भोगा। माज ले माई, नाई त आए दबाए बिगड़े। हम कब पानी डाल दे, हम कब हमार लुगा कपड़ा पछा चल वैसो। आज हरजाई आए ना, तो आज ओकर जवन ना तवने करब। चल, उठ, देख चल माई, 2 साल से एकर नौटंकी हम देखत है, अगर आज आई जाए तब एकर बताई हम। हम कब पानी डाल अब ओसे माई बहुत परेशान है हम जाने, इतना परेशान है, अपना तो सज बज के सबेरे हो चली जाए, अब हमें पूरा काम ही करे के पड़त बा, समय ही ना मिले तो तोरे लगे उठे बैठे के रच्चऊ। नाही तो अब समय हो चाहे, अब कुछ जिन ओकर सब करे, ओकर जिन कुछ करा, अब हमारे नैहरे ले, बहनियौरे ले, चाहे ओर हमार बहुत बदनामी होता। अब बदनामी जिन करावा, अब एकदम किते ओका छोड़ा, किते हमका ऊपर है, हम उहे दुई में कई करा, ओका देखी का ऊपर है, ओका छो कर दे। आज आवे दे माई, आज आवे दे, फैसला ही कई देत है, जाने, आज आवे दे। भैया, तोहार बदनामी होई एकदम। का लपेटू, कवन बची, का बची, कुल बदनामी तो होते बे यार, देखता माजे धोवे कुल, बियावे के फंस गए लव मैरिज यार। हमार 200 रुपया तब बताई। कितना पैसे लेबे? कौनो बात बा का? हाँ, तब बताएब ना। तो वैसे बताइ देतन बिना पैसे वही के। नाहीं, हम पैसे देबा तबे बताइब। के रुपये दे? 200। राजू, एक तो उ जवन कुछ जेब में रहत निकार खुदे ले चली जात है, और तू कमीशन दुनिया चलत बा भाई। बहुत बड़ी बात बताओ, जानत है? हाँ, बताओ। भौजी अब ना दूसरे से बतलात हैं। हाँ। हाँ, वही हम घास पात रहे तो राजा राजा के चली जात हैं। तब्बे हम जानत हई, तब्बे तू संडे देख, आज संडे है ना? हाँ। अरे, तब्बे एकदम वीआईपी लिपस्टिक, वीआईपी कपड़ा पहिर के फोने से जात रही। हम जात है तब। नाहीं जा जिन, रुका, आज आवे, एक काम करा। हाँ? देखे आए गोजी धरे है या ना? हाँ। वही गोजी लेत आओ तो आज उनकर स्वागत गोजी से करी थे। ठीक बा। ला भैया डंडा, अब आपन वहीं मारा, हम जात है, अपना मराबा, हम मरवाबू है। अरे तो रहता ना है। ना, हम जात है। जा भाई जा। कता हूँ भाग जात है, उ चली जात है, तब हमरे माथे के उ छूट जात है। ना तो हमें तो बहुत कुछ कह दिया रहे, वो एकदम से हो जात है ना। चली जा, तोहर बियाह कर दे, तो का फिर उ लगा दे, फिर तोहर आ जात है, उ एकदम चली जात है उसे। अरे अब देखत है, लपेटुआ सुनत रहा हो, घास उपारत रहा। हम तब से का अम्मा, खाना ना खाऊ? खाना खाए का खा? बर्तनवा में दे। बर्तनवा का मजा आए? का बर्तनवा ना मजा आए? ई बताओ। ई ना बताओ, तुरंत खाना लेके आवा, चला रूम में खाना दा हमें। हाँ, खाना वाना ना मिले, तोहका भी दे, देखा यार, तगड़ा भोजन लेके बैठे है आज हम। ई जवन तू करत हऊ, जाए के हमें चूतिए बने के रोज 8 बजे निकल देत हऊ ऑफिस में। आ वो डगरे में बतलात जात हऊ, राजा करेजा, हम बहका के मनसेधू को आवत बाटी। कवन काले तो राजा करेजा, कवन काले पर बताओ, कौने काले में राजा करेजा? तोही तो हमार राजा है, तोही तो करेजा कौन अरे करे काम हम? हमार जितना कहा तू हम जानत बाटे, हमें चूतिए बने के सबेरे निकल देत हो, अब आए हो जवन हुकुम चलावे ना। तो कहिया तू चलाक रहला है, चूतिया तो तू तबे रहला है। एका है देखत हो। अच्छा। यही सब तोका देइत नाश्ता पानी जवन आए हो ड्यूटी के। हम्मे देबा? हाँ, हाँ, एकदम। अच्छा। भर दे लो, हो गल करेजा ठंडाई तोरे। का भर दे? हाँ। करत हूँ तो भर। का करत हो? का करत हो? बताओ तो। ए, चुप, चुप रह। अरे, उसे करत हूँ, आई हो, ऊपर से ये मारते हो, बेकार कर दी हो। हाँ। चला खबर है। 3 दिन का हम आई, तोरे बेटा बेकार कर देली। 9 महीना पललू, कौन संस्कार देलू है कि बहुत दे रहे। घर पे देलू। तोहरे यार बग देन है। हाँ। अरे चुप, चुप रह, चुप रह, मारा एक लापटा भाई, दिमाग ठंडा हो जाए। ए! माइस जिन बाजू। कहाँ से आज मारी हमार बेटो बेकार कर दी ना, आज वार है ना। हाँ। संस्कार दे है, हाँ। ये दे है, आज वार है, धोआवत है, कपड़ा। करवाई, कपड़ा कचरवाई। करवाई कैसे? तू कुछ न कचार दे। करिहन, जहिया ना करिहन, कोर्ट मैरिज करके आनी। कराई देबा, एक न करे देबा, करावा, देखी तो हम बैठी यही, करावा। जाबू अंदर? हाँ। कुल तोहार रुतबा निकल जाई। चाल ले तू। हाँ। का माइस माल गनमा चली जात बाटे, हमसे बतिया, माइस का बतियात है? तू हमसे बतियावा। गैला कोर्ट मैरिज शादी कला, लिखा पढ़ी भला कि सात फेरा में जवन दुख सुख पड़ी हम करब। अरे तो दुख सुख पड़े तो करबई करब। हाँ। अब तो बिना वजह के ऑफिस में जात हो, चक्कर चलत बा जरूर। देखा फालतू जिन बोल्या, कैसे चक्कर चलत हो? तोरा साथे चक्कर चलाए के घर चक्कर खुदे हो गए और कैसे चक्कर चलाई बा? नहीं, चक्कर चलत बा तबे तै संडे के निकल लेते। इतना बढ़िया तो ना तैयार होते जब हम रहित घरे। अच्छा। जितना बढ़िया सजी बजी है वो, हाँ। इतना बढ़िया तो ना सज तू बस तू जब रहा तू घरे। का जब तुम्हें ऑफिस जाए के हो तब एकदम जान लिया VIP सब जान सजबू। घरे का करब के देखावे के चार मनई हवन के, हाँ, उनकर मेहरारू आली, हाँ? वो एक देखावा जात हो ना, जवन छुछेड़ा सारे वो होई है ना, हाँ। उन्हन तो वही जात हो, वो लाली लिपस्टिक देखत होई है। देखा, लाली लिपस्टिक आजकल नॉर्मल लड़की लगा चलत ही स्कूले। ना, एकदम कुछ न मिले, अब आजू तोहे कुछ न मिले। तू हमार खर्चा देखत है, हम अपने पगार से अपन खर्चा देखत है। नहीं तो आजू तोहे पगड़ियो ड्यूटी जाइन के ना आइबा। कैसे ना जा, जा। घरे रहबू। अब अगर ड्यूटी गऊ, हाँ। एका देख ले। हाँ। यही सो सबेरे और संझा के, हाँ। एकदम जान नरम ही नरम दे दे। हाँ। हाँ, आजू से ड्यूटी तोहार बंद। जाब हम। घरे रहा। जाब ड्यूटी। देखी के रोकाला? हम वहीं से कहे, हम तोके पता रहे कि हम ड्यूटी करे, कहे तो काहे तू लेके ले भाई? ज्यादा उथड़ा मत जाने, अपने हाथ में रह, जितनी बड़ी तोहर औकात है, हम जानी ला, समझला? हमार औकात बहुत बा। का है घंटा तोहर औकात है? तोहर औकात तब देख लेली, बिलबिला कर आला ले गेला। हम खाली एक बहुत इज्जत करत रहे तोहार, बस। काहे तू गोदी मारते ना इज्जत करत रहे। इज्जत। हाँ? सही कहा, ये देखा ना। मार, दी गोदी। अब चला, चला घरे, घरे में चला, घरे में। घरे में चला, तू सही रहा, अब एस मत। हाँ, अब